गिना हो काका, जल्दी जल्दी। अरे, एतना रुपया होइ गए बा, पूरा आम बिकाइ गा, जेतना खरीद के लावा गा रहा गा। मुनाफा त तगड़ा भा होए। अरे सारे, नफा मुनाफा बाद मा जोड़े, पहिले सारे गिन पैसवा कुली। हाँ, गिनत हई हमहू काका, तुहूँ जल्दी जल्दी हाथ चलाए रहा। अरे, अमवा कुल बिकाइन गा बा, त पैसा त बनाए होए। हाँ, उ त अब गिने के बाद ही पता चली। त ई कुल होइ गवा मिलाइ के 20 दुई 22 हजार। आ सुखौता केतना गिनिस बे? काका, हमरे लगे होइ गा, ई गिन दिहन हम, 20, 22, 4, 26, 26, 27, 28। हाँ, ये खुल्ला उल्ला लइके 28 हजार हमरे लगे बा। तू केतना गिने हो काका? हम गिने है 22 हजार यहरी। तो 22 और हमार 28 यहरी। कुल मिलाए को होइ गवा 22 8 30 और 20 50, 50 हजार। अरे काका, ई कुल 50 हजार रुपया के बिकान हुआ अमवा आपन? अरे छेदी काका, 50 हजार के तो पूंजिये लगाए रहन हम। ई तो जेतना लगाए रहन ओतना ही निखरी हो रुपयावा। अक्का फायदा वायदा भवई नाई करा। अरे फायदा त हुआ के रहा बे, सारे कैसे हिसबवा गलत होइ गवा बे? अमवा तो कुल बिकाए गा रहा गा, अब जतने अब खरीद के लावा गा ओसे ज्यादा बेचबो करा गा महंगे दाम पे। या भगवान, तब कवन फायदा है हमा काका? जतना लगावा गा उतना ही निखरा सार। दुई दिन खड़ा होई के भाव में मा आम बेचा गा, वह में न हड्डा न डांडिन भाई। अभी 50 हजार तो जेसे कर्जा ले है दुर्जन भैया से, उनका लौटावइन का परे। अपने सबके लगे तो कुछ अन्नी न बचे। अरे यार, सुखवा अस नाय हुए रहा बे, इतना बढ़िया आम बिकान कुल बढ़िया दाम पे, मुनाफा तो निखरहिन का रहा। अब अपने सब तो अक्कव आम ना चीखा गवा, न खावा गा। खाली वह हमार बूढ़ा आए रहन, जब दोबारा मांगे तो उन्हीं के दे रहन 5 किलो। ओकरे बाद तोर मेहररुआ आए रही तो उ लइ गए 10 किलो। अरे 10-15 किलो आए गए, कवन फरक पड़े वाला बा काका? और रुपया निखरे के रहा यार, का भवा ई हमरे कुछ समझ में ना आवत बा। अब हमारे समझ में आए, ई सब जवन पैसा कमी हुअत बा, ई सब वह बनवरिया के सारे को आए, जवन वह पैसवा नाय देहे बा अमवा के। कई किलो लइ गए रहा सार बनवरिया अमवा? बनवारी भैया तो 10 किलो मांगत रहे, तब के फिर कहिन कि पूरा ट्रेवा सहित दे दिया, तो वह 50 किलो के ट्रेवा पूरा लइ गा रहे। तब सारे उहै त पूरा भट्ठवा बैठाए देहे बा बनवरिया। 1 रुपया ना दी सार, ओतना 50 किलो आम लइके चला गा। हाँ हो काका, ई सार बनवरिया तो बहुत तगड़ा चूना लगाए बा अपने सबके। सब लइ गए एतना मनई आम खाइन, बढ़िया नीक लग, बखान करत रहे केतना। ई सार बनवरिया तो कहत रहा कि अमवे ना एक्को मीठ रहा, सब भैंसिया खवाए दिहिस। सार बहुत बड़ा धोखा देहे बा। सुखे बेटवा, तो चिंता ना कर, चल सारे बनवरिया घरे चली तो। 50 किलो आम लइ गा बा सार बनवरिया, अबहीं तो कुल खाए ना होइहैं। चल चली देखी सारे घर में तो बताई। अरे हम जो निखरा आम तो उनका सरव को है तुरंते चौक पे लिया जाए। हाँ, हाँ, छेदी काका, चला सारे बनवरिया से पैसा निखरवावा हो कौनी खान, नाहीं तो घाटा होइ जाए बहुत बड़ा अपने सबका। हाँ, चल, चल सुखा, चल। चिंता ना कर सारे, हम हई नाय। अरे अमवा दशहरी, हाँ अमवा दशहरी, लाई हई छाँट के, खाई लिया हो सड़वाइन काट के, लाई हई छाँट के। हाँ सड़वाइन खाब एकदम पेट भर के, जतना आम खाए के होए तुहैं। हाँ, फिर कहियो ना कि हमरी ताईं आम नहीं लौट्या, इमली नहीं लौट्या। आज यही मारा पुरहरे पूरा 50 किलो आम लाया है। हाँ जीजा, आम तो बहुत बढ़िया लाया है, बहुत मस्त आम बा। ये आम बढ़िया पाक पाक बहुत कमाई मिलत है बाजार बाजार में। अरे बहिनी, वो नहीं छेदी काका अपने गाँव के सुखे भैया नहीं सब दुकानिया लगाए के अमवा बेचत रहे कहूँ से लाए के, तो वह सस्ते में मिल गया तो हम कहें ला 50 किलो लाई लिया जाए पूरा। अरे बहुत बढ़िया किहो दीदी, जौन 50 किलो अमवा ले आई वहाँ जानियो। अब इहे आम खाए के रहा जाए, खाना वाना बनावे वाला झंझट खत्म रहे 2-4 दिन। हाँ, हाँ बहिनी, सही कहिस। अरे हे देखत हा छेदी काका, यह कुल बैरे बैठ के गाँठत है मजे से कुल अमवा हो। बनवारी त कहत रहे कुल अमवा क मीठइ ना रहा, सब भैंसिया खवाए दिहन। ए सार बनवरिया बड़ा कलाकार बा, रहि जा सारे, चल बताइत है कहे। ने सबका सारा चूतिया समझ लेहे हैं। का हो बनवारी, ये दुइनो हुए तोहार भैंसिये जौन बैठ के अमवा खाती हैं? अरे मोरी मैया, एन्हन सारे कहाँ से आई टपकि परे? अरे एतना ना खवावा कि एक भैंस में इतनी मोटाई गए बा, एक ठी पतरिन बा। अरे दीदी, ये देखत यही बुढ़वा पगलाई गा बा का? अपने सबका भैंस ही तो कहत बा। दीदी, काका तो पगलाई गा है का? तोहार दिमाग चढ़ गया बा? हमरे सब तुम्हें भैंस दिखात है, हैं? अरे दुलहिन, दिमाग हमार नहीं, इनके बनवारी के चढ़ गया बा, तोहरे भतार का। नहीं कहत रहे कि अमवा अपने भैंसिया खवाई देहे हई। ए, चुप रहा यार छेदी काका, वो तो हम मजाक करत रहेन हो। अरे मजाक करत रहे कि चूतिया बनावत रहे हमरे सबका, हैं? 50 किलो आम लइके चला आओ, सारे अक्का चवन्नी दिए के ना मनबा तोहार। अरे छेदी काका, पैसवा इनका लइके तो देहे रहन कि ज्यादा आवा छेदी काका का 2500 रुपया। ये तो गा रहे तोहरे सबका पैसवा। दिए ही गा रहे, हुआँ का हमरा सबसे कहिन कि आम मीठ नाय रहा, जौन लइ गा रहन, सब भैंसी के दे देहन खाए लीस, हमार भैंसिया। हाँ? कहो चुलबुला के बप्पा, पैसवा नाय दिया छेदी काका का इनके अमवा के? अरे चुलबुला के माई, हम कहन बादी दे दिया का। अरे आती बादी में का? जब तुमका कहे हम पैसा ले जाके दे आओ छेदी काका के, तो हमें का? तू अपन दिमाग लगावत रहा। अरे भौजी, ये नहीं जाती, हमरे सब के कितना घाटा होई गवा। कर्जा लइके तो आम हमरे सब खरीद के लाए रहन, सोचे रहन बेच बाच के बढ़िया से कुछ मुनाफा होई जाए। अये बनवारी, वैसे अक्का चवन्नी भाई देहिन नाय। 50 किलो आम का वैसे चूना लगावे के हमरे सबका प्लान बनाए रहे हैं। ए, चुप रह सारे सुखवा, का रोत गावत है? पैसे की बात बा ना, तो सबका पैसा बदे दिया था, का सारे ज्यादा वो करत है? 2500 रुपया की तो बात बा, रह जा बदिया था। अरे खाली 2500 में ना काम चले अब। हाँ, 2500 पर ब्याजू लागे, वह पे 20 टका। 2500 वो, 500 रुपया और, 3000 रुपया लावा। ए बुढ़ाऊ, एक्कै दिन में तोहरे सब ब्याज व्याज जोड़े लागे। 2500 रुपया जवन हुआ था 50 किलो आमे के, वह वतना दिया जाने। आई सूद ब्याज ई सब हम ना दे पाउब। एक बार तो लिया ना है जा चुलिया भार मत। दुलहिन देखत यह इनके बात कहीं, गरीब के पेटे लात मारत है हमरे सबके। बताओ, ऐस करे के चाही गाँव के मनई के साथे इनका? इहै अमवा तोहरे सब दूसरे दुकाने से खरीदे होते तो 100 रुपया किलो से नीचे ना मिलत कहूँ, जाने। अरे कौनो बात ना छेदी काका, ले लिहा 3000, ले लिहा पूरा अपन और का। ए मटका, इतना रुपया ना लुटावा जानियो। ये लखा, अब हमें ज्यादा कानून ना बतावा जानियो। जा पहले पैसा ला दिया छेदी काका का 3000 रुपया। मैं मेहनत करके छेदी काका वही दोपहरी में आम बेचत रहे, उनका कुछ मुनाफा नाफा हो तो हो चाहिए बेचारन का। हाँ, हाँ, दुलहिन लावा, 3000 रुपया दवावा कुल, हम सब जाई अपने घरे।